चिखा नहीं हो तू। हमसे कहो आग बला लिहो ललका, हम आयन बलावत यहाँ अपने खर्राटा लेथिन। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी। नम नम नम। अरे महामाई परे जाओ जिज्जी, तू कब से जिज्जी जिज्जी बोलाई था। इनके होशे चेत नाई है, चले खामा बिने कि नाई चले खाए। क्यों हो हमरे घर में बोला था? क्यों हो, क्यों है? बड़े दई हम ही होई। इहे बड़की जिज्जी का रहन बोलावे, रतिया में बड़ी आन्ही पानी आए रहा, तो कहन चलिए अमवा बीन लावा जा। तो कुल भतरा काटे मंगिया धौनी में बहरे भीतर जाइए तो कुल बीन लइहा अमवा। देखा तू ललका, घोड़े बेच के कैसन सोता थी मोटकी। इनके नाई सुनाई पड़ा था, कब से ललका बलावे थीन। मोटकी, उठ रे, ए मोटकी, उठ। ए मोटकी, अरे हथिया नंदनवा घौलारी, उठ जो रे धोसड़वा। अरे ये हथिया नंदनवा ना पूरे रात खर्राटा लिए थी, लगा था ये कुंभकर्ण के खानदानी खुए। का कही बड़े जनी, बड़की जिज्जी कहे, बड़े फिर नहीं हमें जगाए, तो चला जाई अम्मा बीने, सबके पेड़ तरस बीन लावा जाई। आन्ही पानी इतना करिए रहा कि का हम बताई बड़े जनी तुमसे। राम दे बताई था बड़े जनी, एक बोरस कमाया में नाई पावा जाए, जुनिया जावा जाए तो। रुकी जाओ, अब्बा हमें नहीं बताई था, कैसे नहीं उठी हैं। अरे बड़े जनी, बहुत बढ़िया जुगाड़ है रे, बड़की जिज्जी जगावे करती। अरे बाप रे, आ, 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 के हो, के रे मोटे कटैया? उठ रे मोटकनिया, उठ, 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 उठ। जब हम सोई थे तो हमार नटिया पकड़ के चाप देत है, आज हमार नकुनवे पकड़ के चाप देत, हम ससुइये नहीं ले पावत रहन। अरे माई रे माई, अब का करी माई? अरे माई हो, अरे दादा हो, अब हम का करी? अरे बाप रे बाप। अरे बड़की जिज्जी, हम आयन, चलबू ना अमवा बीने? भतरा काटो मंगिया धावनो, तू हमें डरवा दी जुल्फाइयो गोरहर को। जाओ ललका, ई आदत तोहार ठीक नाई है। अरे जिज्जी, लथेरू बाबा के बगियवा में एक बोरा हचक के आम गिरा होई, बहुते करिया आन्ही आए रहा। जाने चलो नहीं सुनिए। अरे हम बहुत देर तक अगोरे हैं, लगभग 2-3 बजे तक जागे हैं। 1 घंटा खातिर आँख लग गए, नहीं तो हम आई तुहा बुलावे। तुहू आन देर कई दिहो। जाओ जिज्जी, कब से 1 घंटा से हम बुलाई थे जिज्जी, जिज्जी, जिज्जी कहि के बुलाई था, वो तो कहो बड़े जनी सरम सूता रहे, सुने हैं तब आए हैं, तोहार नकुना पर के चाप दिया, तब जाए उठी हो। कहो झिनकुआ के पप्पा, अब ऐसन मजाक करबो तू? बोलावत बोलावत थक गए न, मोटकी रे, मोटकी रे, मोटकनवा रे। मोटकी कुछ सुनाइए नहीं देता दादा, तो हम कौन मेर जगाई? का करी, जिज्जी घोड़ा बेच के सूतत रहे, अपना आराम से खर्राटा लेत रहे। अरे हमार बहनी का बताई, दिन भर के थकी रहन, इही नाते कहन लाओ तनी सो जाई 1 घंटा, तब चला जाई फिर नहीं कब अमवा बीने। अच्छा चली जिज्जी, अमवा बीन लाए, भतरा काटन कुल बीन लाई है, हमरे पैबे नहीं करा जाई। हाय मान देवे परी जिज्जी, बड़ी आम गिरा रहा। अरे कुछ अमवा तो टोलवा वाली भतरा काटन बीन लई गईन। बड़की जिज्जी देखे रहियो, हमरे जब पहुँची है ना तो बड़की देवरान एक कठरा आवा बीन के धरे रही, जानियो। हो, नहीं जान पाई ना, इतना हचाका यहाँ भरे रहन कि अकेले उठाई नहीं पावत रहे। वो तो त्रिलोका बहिनी आए के उठाए हिन। मुड़वा पन के खप्प दने धरे हिन। आह, दादा रे दादा, हम डराई गएन। ये कुकुरवे तो दहिजरा के पुतवे रतिया मरा जात है, हमेशा रोते रहत है। अरे बड़की जिज्जी, समनवा देखो, समनवा देखो, समनवा। अरे भतरा काटी नहीं तो डरवा दी सब मेरे दादा। ए, चाहे जो हो बोली दो, हम डराई तो राई ना, एक बात जान लिहो। ए, के हो तू? तोहार हमें बोली सुनत सुनत कब से कच्चाई गए हैं। अगर हमरे सामने आई गयो तू तो पकड़ के तुम्हें हुमक दिन की यहाँ से कट दियो तू। अच्छा, तो तुम ही हो मोटका देवी। हाँ, हाँ, हम ही होई। तुमसे बड़ी चुड़ैल हन, जानियो? जौन चुड़ैल के दुम में बन के घूमत ही चो। हाँ, तो लियो, कौनो हम तुमसे कम नाई हन। अरे, तुम तो मुझसे भी बड़ी चुड़ैल हो। हाँ, तू जे भी हो तो हमरे सामने आता, हम जाने, वही लागे तो हम बताई था। जिज्जी, तनिको डराए ना, डराए ना जिज्जी। ना डराए जाबो ना तो डरवाए ले जाइए। देख, मैं तेरे सामने हूँ, इधर देख। अरे हमार जिज्जी हो, अरे जिज्जी। अरे चुप भतरा काटी, तू का डरात ही। हमें तो ही हा हू कह के डरवाओ ना, जानियो हम तुहसे बड़ा खतरनाक हैं। छोड़कर चली जाती हूँ, लेकिन अब दोबारा गलती मत करना। रात में याम बीनने घर से बाहर मत निकलना। अच्छा, तू उनके भक्त हो ना? का करत रहे उनके दरबार में? हम सब चुड़ैल माता जी की भक्त हैं। ठीक है, मैं उनको बहुत मानती हूँ। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ और वज्र ध्वजा विराज। जा रही हूँ, जा रही हूँ। आई रे हमार जीजी, भुतैनिया चली गई, चली गई रे दादा। लेकिन अब कबो राती मा आम बीने नाहीं निकला जाई। जीजी, आम उम भाड़ में जाए, जान बची लाखों पाए। हाय रे चुप रहो, अभी मंगरुआ पेड़ में और आम है, राती हम चढ़ जा पेड़, फिलाए दे तोहरा सब बिटोर के ले आयो। जय श्री राम।